उनके बाबूजी, जानता है, ढेर दिन से तोरे लगे रहत रहत भाई, अब हमार जीव उबियाइ गा बा। लड़कन के छुट्टी पड़ी बा, हम जाब नैहरे। यही तैयारी बना ले, ले चला हमें गाड़ी बैठाया, हम जाई चली। अच्छा, कपड़ा लत्ता सब पैक कइ लिहू दुइनो लड़कन के? मुला यका जान ली, स्कूल खुले से पहिले पहिले चली आयु, नहीं तो कहा जात ही वहीं रहि जाई। हाँ, हाँ, गुड्डू के पैक कइ ले, गुड्डू के पैक कइ ले, दोनों जने के। जानता है जी, आ लइके चला छोड़ के आवा स्टेशन पे तो हम जाई, चला, चली जाई। हमरे अम्मा कहिया से बलावत ही हैं, जाए जाए के यही जात नाहीं ना, लेकिन अब आज हम चली जाबे, तैयार भए ही। चला ठीक है, चला निसरा, चली छोड़ी आई तुम्हें, गाड़ी बैठा आई तो वही लागे आई। अरे कुआना पे बैठे फोने से बतियावे, दुल्हा चुअरी चुअरी मांगे मोरे गवानवा ना, दुल्हा चुअरी चुअरी मांगे मोरे गवानवा ना। अरे भाई साहब, सुनिए तो। हाँ, हाँ, मेम साहब, बताओ, क्या है? कुछ काम है क्या? आप बता सकते हैं, यहाँ जो गार्ड बैठते हैं, उनका नाम क्या है? हाँ भाई साहब? अब मैं तुम्हें क्या बताऊँ, अभी अभी मैं यहाँ पे नई नई आई हूँ इस मोहल्ले में, इसलिए हमें पूरी जानकारी नहीं है। अच्छा, चलो, कोई बात नहीं है, जब तुम्हें पूरी जानकारी नहीं पता है, तो मैं अभी सब बताता हूँ पता करके, ठीक है? यहाँ सामने वाला रूम तुम्हारे कौन लिया है तुम्हारे सामने? वैसे तो गार्ड का नाम राधे है, अभी राधे के पास फोन लगाता हूँ मैं। हेलो, हाँ राधे। अरे मैम, आपका क्या नाम है, बताओ तो। अरे यार राधे, तुम्हें खुशबू मैडम काफी देर से ढूंढ रही हैं, गेट के सामने आओ तो। अरे भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद जो तूने मेरा इतना बड़ा काम कर दिया। अरे बहन जी, इसमें धन्यवाद कहाँ से आया? आप हमारी पड़ोसन हैं, अब इतना तो हमारा फर्ज बनता है कि मैं आपका कुछ ना कुछ तो मदद कर ही दूं। ठीक है भाई साहब, जब जरूरत पड़ जाएगी तब मैं बुला लूंगी तुम्हें, ठीक है? ठीक है मेम साहब, जाइए फिर आप। अरे यार, ये बता, कब से यहाँ पे खड़ा होके तुम्हारी पड़ोसन का इंतजार कर रहा हूँ मैं। कब आएगी तुम्हारी पड़ोसन, कब दिखेगी? हैं? अरे यार, चिंता मत करो, बस आती होगी। सुबह सुबह बालकनी में चाय पीने आती है यहाँ पे, वैसे टहलने घूमने आती है, जानते हो? उसकी आदत है घूम टहल के चाय पीने की, इसीलिए आती है घूमने बालकनी में। ओहो हो, पड़ोसन के बारे में तो पूरा हाल खबर पता करके बैठे हो। क्या बात है भाभी जी के जाने के बाद? बताओ तो, इतनी पड़ोसन की खबरदारी हो रही है। अरे यार, ऐसा कुछ नहीं है बे। ये पता लगी कि नई पड़ोसन है, आई हैं अपने मोहल्ले में, थोड़ा जान पहचान तो बनाना जरूरी है ना अपने पड़ोसन से गली में। अरे यार, वो देखो तो, बगल वाली आई कि नहीं आई? वो देखो, चाय पी रही है बालकनी में आके। अरे खुशबू जी, सुबह सुबह गुड मॉर्निंग। अरे गुड मॉर्निंग रवि जी, गुड मॉर्निंग। और बताओ रवि जी, कैसे हैं आप? अरे खुशबू जी, मैं तो ठीक हूँ। और बताओ, सेटल होने में कोई दिक्कत तो नहीं हुई तुम्हें? अगर तुम्हें हमसे कुछ मदद चाहिए होगी तो बताना, मैं तुम्हारी मदद पूरी करूँगा। ठीक है खुशबू जी? अरे नहीं नहीं, सब ठीक है, बस थोड़ा सामान है, वही सेट करने में दिक्कत हो रही है, और सारा सामान मैंने सेट कर ली हूँ। तो तुम दिक्कत क्यों ले रही हो? अगर कुछ सामान है तुम्हारे पास सेट करना, तो मैं तुम्हारी मदद कर सकता हूँ। हमारे पास कुछ दोस्त हैं, उनको लेकर आके आऊँगा और तुम्हारा सामान सब सेट कर दूँगा। ठीक है, दिक्कत मत लो। अच्छा, अरे तो ऐसा हो जाए तो बहुत अच्छा है। हमारे घर में एक बड़ी सी अलमारी है, उसी को सेट करने में थोड़ा दिक्कत आ रही है। ठीक है? अच्छा, तो चलो कोई बात नहीं है, तुम चाय पियो, अभी आने दो मेरे दोस्तों को, अभी आएंगे, फोन करके बुलाऊंगा, उसके बाद तुम्हारा अलमारी आके सेट कर दूंगा। अरे वाह, thank you, आप तो बहुत अच्छे पड़ोसी हैं। अरे अरे, इसमें thank you की क्या बात है? अब आप हमारे बगल में आई हो तो कुछ ना कुछ तो मदद करना बनता है ना। अब तुम ही बताओ, आखिर पड़ोसी पड़ोसी के काम नहीं आएगा तो कौन किसके काम आएगा? हमारे बगल में हो, हम नहीं आएंगे तुम्हारे काम में, तुम नहीं आओगी हमारे काम में, तो कौन आएगा एक दूसरे के सुख दुख में? चलो ठीक है, अभी मैं बुला रहा हूँ अपने दोस्तों को, ठीक है? ए खुशबू जी, अगर कुछ और काम होगा तो बताना, मैं तुम्हारा काम कर दूंगा, ठीक है? अरे रवि जी, आप तो हमारे लिए पूरा फरिश्ते बन के आए हैं। इतनी गंभीर और इतनी ओजन अलमारी मैं इधर से उधर डोला नहीं सकती थी, लेकिन आप लोग आए, हमारी अलमारी सेट करवा दिए। इससे अच्छी मेहरबानी और क्या हो सकती है हमारे लिए, बताओ? हमारा काम इतना बड़ा कर दिए आप सब लोग। अच्छा रवि जी, ये बताओ हमें कि यहाँ पे कहीं नजदीक में मार्केट और दुकान खाने पीने के लिए मिल सकती है कि नहीं? अरे तुम चिंता मत करो, यहीं पास में मार्केट है, जो इच्छा करेगा वो ले लेना तुम जा करके, ठीक है? और दुकान भी है, जो खाने पीने का मन करेगा वो खा पी लेना। अगर आपको बुरा न लगे तो मैं शाम को आपको ले चल के दिखा सकता हूँ, ठीक है? अरे वाह, क्या पटाखा लड़की है, पटा ले, पटा ले यार, लाजवाब है पूरा। अरे चुप कर यार, क्या बोल रहा है तू? अरे यार रवि, वही बोल रहा हूँ जो दिख रहा है मुझे, और क्या बोलूंगा? अच्छा चलो ठीक है, मैं चलता हूँ, ठीक है? हाँ हाँ ठीक है, जाओ, जब कुछ काम लगेगा तो मैं बुला लूंगी आप सब लोग को, ठीक है? अरे यार रवि, आप तो मुझे आज पूरा दिन घुमाए, एक से एक दुकान मुझे ले जा करके दिखाए आप, जो जो हमारा मन करा वही वही मैं खाई। मैं तो जानती थी यहाँ पर न बर्गर मिलेगा, न पिज्जा मिलेगा, न मंचूरियन मिलेगा, कुछ नहीं मिलेगा, लेकिन हमारे तो मनपसंद का चीज यहाँ पे सब कुछ मिल गया। मैं बोलता था ना कि यहाँ पे सब कुछ मिलता है, जो आपका इच्छा करेगा वही जाके लेना, ठीक है? कपड़ा से लेके खाने पीने तक हर एक चीज मिलती है यहाँ। वो ऐसी चीज नहीं है कि मिलती नहीं होगी, सब चीज मिलती है। हाँ रवि जी, आप तो कितने अच्छे इंसान हैं, हमारी कितनी मदद करते हैं आप, हमारे बारे में कितना सोचते हैं आप। बताओ, मैं तो जानती नहीं थी, कभी सपने भी मैं नहीं सोची थी इतना अच्छा, इतना ईमानदार पड़ोसी हमको मिलेगा। लेकिन चलो, अच्छा हुआ, भगवान ने जो किया अच्छा तो किया मेरे साथ। इतना भरोसा मैं किसी के ऊपर नहीं करती थी, लेकिन आपके ऊपर तो बहुत भरोसा मैं करती हूँ। आप बहुत अच्छे, बहुत ईमानदार आदमी हैं रवि जी। इतने अच्छे से मुझे लेकर के गए कुल, हर एक मार्केट में मुझे घुमाए, हर एक दुकान पे मुझे ले जा करके जो हमारा मन करा वही वही मैं खाई, खिलाए आप। और मुझे क्या चाहिए आपसे? कुछ नहीं चाहिए हेल्प, इतनी हेल्प तो मुझे दे चुके हैं आप रवि जी। चलो अच्छी बात है कि आप मुझसे खुश तो हो। मैं तो सोचता था ऐसा ना हो तुम मुझसे गुस्सा हो जाओ। वैसे तो हमारी आदत है, हमारे पड़ोस में चाहे जो नया नया आया उसकी मैं मदद जरूर किया हूँ और करता हूँ, इसीलिए मैं आपका मदद किया। चलो ठीक है रवि जी, चलो आज मैं चलती हूँ घर पे, कुछ बनाऊंगी अच्छा, और आप अपने घर पे खाना मत बनाना, ठीक है रवि जी? हमारे यहाँ आकर के आज खाना खाना तुम, हमारे हाथों का बनाया, ठीक है? ठीक है, जब आप कह रही हैं घर पे खाना मत बनाना, तो मैं घर पे खाना नहीं बनाऊंगा, मैं आपके घर पे ही खाऊंगा, ठीक है खाना? ठीक है रवि जी। ये किसका फोन आ रहा है? लाओ देखूं तो कौन इंसान ऐसे मुझे याद किया। अरे रवि जी, सरप्राइज! हम आपके लगे वापस आइत है रवि जी। चिंता जिन करा, आधा घंटा में घरे पहुंचत ही। ठीक है रवि जी। तू कहाँ बाटे रवि जी? घर पे आहा कि नाही? नहीं तो हम आई, घर पे ना रहा तू। ई का कहत यहा? तू वापस आवत यहा? कहत है जल्दी लौटान कइ दुहू। हम तो सोचे रहन एक आध दुइ हफ्ता वहीं और रहबू, अब तू तई जल्दी भाग आवत यहाँ आए। भाई हम तो थोड़ा बाहर निकसा ही घूमे टारे। चला ठीक है, हम घरे पहुँचत ही, जानती यहाँ। का करी रवि जी, हमार मन ना लाग हुआ, यही से हम चली आए जल्दी। दुइनो लड़के तोरे साथ बहुत उदास होइ गए रहे, यही से हम कहन चला, सब जने बहुत उदास भा बाटे, पापा पापा कह रहा था हमेशा, हम कहन चला पापा के घरे चली, रहाई दे हियाँ रहाई का। अच्छा चला ठीक बा, हम पहुँच जाई तोरे लगे फोन करी। जानता है रवि जी, आ तू घरे पहुँचा। ठीक है, चलो पहुँचा, हम आवत ही। अरे क्या हुआ रवि जी, आप ऐसे क्यों उदास हो गए फोन पे बात करते ही? हैं रवि जी, क्या हुआ? क्या बताऊं मैं खुशबू जी, वो हमारी बीबी है ना, गांव से वापस आ गई जल्दी में, बिना बताए। अरे वाह, ये तो फिर बहुत अच्छी बात है, तुम्हारी बीबी गांव से वापस आ गई तुम्हारे पास, तुमसे मिलने के लिए। ये तुम क्या बोल रही हो? तुम हमारी बात समझ रही हो कि नहीं? वो यहीं पे आ रही है, अब हम दोनों को देखेगी तो क्या कहेगी? अब हम यहीं पे हैं अभी, बताओ। मुझे जल्द से जल्द घर पे पहुंचना है, ठीक है? मैं चलता हूँ अपने घर, तुम अभी चली आना, मुझे जाने दो। ये रवि जी क्या सोचते हैं मेरे बारे में, मुझे तो कुछ समझ में ही नहीं आता है, मैं क्या करूं क्या ना करूं। हाय रवि, तू कहाँ रहा? इतनी देर तोहार इंतजार करता ही। हाय रवि। अरे यार, अब हम तुका का बताई, बाथरूम में नहात वहात रहेने, जानती है, यही से देर होइ गई तोरे लगे पहुँचे में। ये मुँह हिलगाए लेहे बाटे? हमें तो लागत बा हमरे आए से तुहें खुशी नाइन कौनो का। हमें लागत बा बड़ा दुख होइगा। आय? अरे नाही, ऐसी कौनो बात नाई ना। तू अचानक आयु ना, हमसे बतायु ना, यही से थोड़ा परेशान होइ गए। और हम तो बहुत खुश है तोरे आए से, जानती है? चला ठीक बा, नाइन कौनो बात तो। अच्छा, अब तू किंचा फ्रेश होइ जा तो, आई बाटू तरी दूर से घूम टहर के, नहा धो लिया, गोड़ हाथ मुँह धो लिया, किंचा दिमाग फ्रेश होइ जाए, जानती है? का बताई, रोज यही खिड़किया से झांकत रहन तो हमें देखात रही, लेकिन आज चहियो पियत के नाही आई, लेकिन जी हमका झांक लेती, एकदम ही आपन सकलिया देखाई देती। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, करी तो का करी, कौनी मॉडल वनसे मिली? बिना वनका देखे हमारे आँख नाय लागती है, यही जान लिया। का जनी हमार मेहरारू आइ गए, ऐसे खुशबू जी हमसे गुस्सा होइ गई, ना आवती हैं छत के ऊपर। कुछ समझ में ना आवत बा, करी त का करी, कैसे मुलाकात हमार वनके हुए? ओका त हमें पता ही बाय कि मेहरारू हमार घर ही में बाय। इतरे आसानी से तो हम बगल वाली पड़ोसन से मिल न पाउब। ऐसे कौनो न कौनो जुगाड़ जरूर हमें करे के पड़ी पड़ोसन से मिले के ताई। कुछ सामान लावे के बाय, ना देखात यहाँ जाई, सामान में लइके चला आई। का करी हियाँ फालतू खड़ा होइके? हैं, नहीं तो मेहरारू हमार देखे तो फालतू में रई बाड़ पाल के बैठे। का करे ताई लखत रहे का कैसे, मेहरारून के दुनिया भरे के फिर जौन है सवाल पैदा होइ जात दिमाग में थोड़ी थोड़ी बात का लइके। अरे हाँ यार, अब मैं क्या बताऊं तुम्हें, इस बेवकूफ रवि को तो मैं बुद्धू भी नहीं बना सकती हूँ। इतना अच्छा खासा मुर्गा हाथ आया था मेरे, तो सोची थी इतना अच्छा खासा मेरे हाथ में लग गया है, अब कमरे का किराया मुझे देना नहीं पड़ेगा, कमरे का किराया मेरा निकल जाएगा। लेकिन मैं क्या बताऊं, क्या ना बताऊं यार, मैं क्या बताऊं तुम्हें, जानते हो, वो इतना बेवकूफ है इंसान, वो मेरा सारा काम भी कर देता था, कोई काम मेरा छोड़ता नहीं था, सारा काम मेरा करता था, पूरी मदद करता था मेरा। लेकिन यार जानते हो, उसकी बीबी आने से सारा खेला ही गड़बड़ हो गया, सारा मामला चौपट हो गया। नहीं तो हमें तो बहुत अच्छा लग रहा था उसको अपने प्यार के जाल में फंसाने में। तो यार ऐसे ही साधु हो गया है ना कि देखता है तो दूर से नमस्ते कर लेता है बस, और फालतू मुंह से नहीं बोलता है, फालतू मुंह से बोले। पता नहीं कैसे है। मैं तो सोचती थी चलो अच्छा खासा मुर्गा हाथ लगा है, कुछ नहीं होगा तो कमरे का किराया तो बच जाएगा मेरे। लेकिन सारा बना बनाया खेल मेरा गड़बड़ हो गया यार, मैं क्या बताऊं क्या ना बताऊं। हे राम राम, हम तो कभू नाय सोचे रहन कि हम इतना बड़ा धोखा खाए वाला ही और खाई जाबे। लेकिन चला, जौन भवा तौन भवा, धोखा त नाय कौनो खाएन। अब जान गएन, अब कबो कचतई हम इनके साथे कहूँ ना आउब, ना कहूँ जाब, न इनसे बोलब, ना तो इनके कौनो कामे हारी गोहारी बनाब। हैं, नाही तो इतना बड़ा धोखा जौन तू ये हमसे मिलके हमका धोखा देत रही हमरी चोरी से। अरे रवि, ई का भवा? इतनी जल्दी तू अचानक घरे वापस आइ गए और तू तो सामान लावे गए रवि जी, काहे लौटि आया? अरे यार, अब हम तूका का बताई, आधे दूरी ले गएन, हमारे नाय मन कहिस, नाय गएन, लौटियन। जब शाम के लाए दियब तोहरी ताई, जानती है जौन सर सामान लावे के बा, परेशान ना हुआ। अच्छा चला ठीक बा, ना गया तो कौनो बात नहीं ना, लेकिन संझवा के चला जाया, लाए देहा, नहीं कहा जाई ना, ठीक है? ठीक बाटे, फिर हम शाम के लाए दियब जाब बाजार से। ठीक बाटे, हम जाब शाम के लाए दियब बाजार से, ठीक है? का बताई का न बताई, अगर आज हम उनके आवाज न सुने होइत तो हम कबो सपन हम न सोचित कि हमरे साथे इतना गलत हुअत बा। बताओ, हमरे सीधाई के फायदा इतना उठावत रही वे हरामजादो कि हम समझ न पाएन कि ये हमरे साथे का करत हैं। हमरे मेहरारू के, हमरे दुई ठी लड़का के रोटी पे लात मारत रही, हमरे आँखी में पर्दा पड़ा रहा, लेकिन अपने मेहरारू लड़का के हम धोखा देहन जौन देहन, अब हम धोखा न देबे। ई तो कहो, हमसे कौनो गलत कदम ना उठी उनके साथे, यही जान लिया, बोले बकतई होई के रह गए। और कौनो अगर गलत होई जात तो हमरे जिंदगी में न पछताने चुकत। हे भगवान, ई हम काव करे जात रहन जौन तू हमका बचायो। और बहुत बहुत धन्यवाद भगवान कि हम गलत रास्ते चलत रहेन, हमें रास्ता देखाया, सही रास्ते चले के सिखाए द्या। हे भगवान, तोहार ई एहसान कबो न भूलब। ए जी, सुन त हाँ, हम तोरे मनपसंद के शिकंजी बनाए ही, चल के पी लिया तो। जाने, तू तो कहा जानी काहे आज पहुड़े बाटे जब से आया घूम टहर के। और जानता है, हम नहाए जात ही, अगर लड़के खेल कूद के अइहैं, तो गेट तू खोल देहा, जाने। हे भगवान, ई हम का करे जात रहेन? हमार मेहरारू हमसे केतना प्यार करत है, अपनी मेहरारू को हम धोखा दिए जात रहेन। आए, हमरे पास हमरे दुई बच्चा हैं, हमार मेहरारू, हमरे पास तो हमार पूरा परिवार बा। अपनी मेहरारू धोखा दिए जात रहेन। हमार मेहरारू हमसे केतना प्यार करत है। हमार लाख लाख शुक्र होए भगवान कि जौन हम एतरे से आगे नाय बढ़ेन, यहीं पर रुक गएन। अपने लड़कन के, अपने मेहरारू के मुँह देख लेन। ना, ई खुशबू तो हमार हंसती खेलती जिंदगी एकदम से बर्बाद कर देते। हमरे लड़कन के, हमरे मेहरारू के जिंदगी बर्बाद होइ जाते। अब हम पूरा सच सच जाए के अपनी मेहरारू सब कुछ बताए देबे। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। खुशबू से ना जिंदगी में कबो बोलब, ना उनकी वारी घूम के लखब। बस अपने लड़कन बच्चन के, अपने मेहरारू से प्यार करब और केहू से प्यार मोहब्बत कब्बो न करब। अनजान औरत के सुंदरता पे आए के हम मोहित होइ गए रहेन। अपनी मेहरारू के हम प्यार मोहब्बत न देख पाएन, लेकिन समय रहते हमारे आँख खुल गए। एकरी ताईं बहुत बढ़िया बाय। हाँ तो ये भैया बाबू लोग हरो, अगर हमारी वीडियो आप सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहनी हरो राम राम। हमार वीडियो सुबह 10 बजे देखे के ताई आप सबही रोज तैयार रह जाए। अबहीं तक का तोहार बड़की जिज्जी बड़ी परेशानी में रही, लेकिन अब परेशानी से दूर भई। अब वीडियो रोज परमानेंट आए। ये बहिनी भैया हर जैसे आपन प्यार आशीर्वाद देत रहो, वैसे हमें आपन प्यार आशीर्वाद देत रहो। अगर वीडियो में कोनो कमी हुए तो कमेंट में जरूर बतावा जाए। आप सबके मनपसंद के वीडियो बना के आप सबके लगे तक पहुँचावे के कोशिश करब। ये बहिनी हरा भैया हरा, लेकिन प्यार आशीर्वाद आपन जरूर दिया जाए।